संपादक भैया, राम राम, जय जय राम, हर हर महादेव। का हाल भैया? राधे राधे। हाँ हाँ भैया, का हाल चाल है? अरे हम आपके वे पुरनके व्यवहारी, हाँ, जगधर मिसिर, और हम जौन हमारे यहाँ घरेती के तरफ से आप कुमार सब, आपका और अब जौन सब लोगन का जितने लोग रहत हैं, हमारे तरफ से सबका जौन है यथोचित जौन है राम राम, जय जय राम पहुँचे, हर हर महादेव पहुँचे, दुआ सलाम पहुँचे, वंदे मातरम पहुँचे, जय हिंद पहुँचे, हैं, सत श्रीकार पहुँचे। जितने हमरे भाई बंधु रहत हैं हमरे देश में, सबका जौन है जगधर मिश्र के तरफ से जौन है नमस्ते पहुँचे, हैं। और भैया घरेती के तरफ से आपके यहाँ घरेती के साथे जितनी औरतें रहें, सब हिंदू, मुसलमान, सिख, ईसाई, पारसी, जितनी है, सबका जौन छोट बड़ी, अमीर गरीब, सबका जौन है सम्मान के साथे जौन है पाँव छुई पहुँचे, भेंट अकवार पहुँचे। और संपादक भैया, का हाल चाल है? ठीक है। अरे हाँ, ये जब से ये हमारा तुम्हारा ऑनलाइन बात होए लाग है ना, तब से बहुत लोग समझे नहीं पावत है। पहले हम आपको चिट्ठिवा लिखत रहे। हाँ, अरे अब जमाना कहाँ से कहाँ पहुँच गवा, अब चिट्ठी जमाना नहीं भैया, अब जब, हाँ, डाक खाना में चिट्ठी लोग नहीं डालते अब तो, हाँ, आ गवा, खपटहवा आ गवा है, हाँ, चाहे दिल्ली में बैठो, चाहे कलकत्ता में बैठो, चाहे अमेरिका में बैठे हो, चाहे जहाँ बैठे हो, चटापट चटापट व्हाट्सएप चले लगे भैया। हाँ, अब जमाना सब ऑनलाइन जमाना आ गवा भैया। हम जब तुमका चिट्ठी लिखत रहे तब ऑनलाइन थोड़ो रहा भैया। हाँ, तब लिखत रहे हियाँ से चिट्ठी लिखा जगधर मिश्र घरेती की तरफ से आपके यहाँ सबका। हाँ, अब तो हमार तुम्हार आमने सामने बात होत भैया, बस इतने अंतर है कि आमने सामने बैठे नहीं हैं, तुम अपने हियाँ बैठे हो, हम अपने हियाँ बैठे हैं भैया। हाल चाल हमार तुम्हार हो रहा है। और बताओ का हाल चाल है, खेती पाती का हाल चाल है? ठीक है खेती पाती? हाँ, अब की बात है, ठीक भैया है। हाँ, बिच्चा पानी वानी एकदम बरसा रहा है, लेकिन कोनो खास बात नहीं, चाहे जौन गोहुअन महिया जौन वो या सरसों महिया जौन पानी नहीं लाग रहा है, उनका भैया हल्क पातर होइगा रहा है, लेकिन हाँ, जौन हम लाग रहा है, वो हम कोनो खास असर नहीं की। पानी इधर 2-3 दिन बड़ा मौसम खराब रहा ना भैया, यही सब चिट्ठी पतरी कुछ आपसे कहि नहीं पावा, मारे जाड़ के मारे हिम्मत है हमार नहीं, पर का करी भैया। हाँ, बुढ़ापा आवे लाग है, अब जाड़ो सइगल लागत है, गर्मियों सइगल लागत है भैया। हाँ, वही भैया, मौसम वैसे है, दिन मा तो जहाँ पर तो बज्जर तपै लागत है भैया। हाँ, दिन मा तो जौन है, बर्दाश्त ही नहीं हुआ धूप, लेकिन संझा सवेरे भैया, वही ठंड हुआ था भैया। हाँ, वही ठंड हुआ तो होई भैया या। हाँ, ठंड भाई होई है भाई तो। हाँ, वो जवन ढार परा है और नहान भाई जौन है, हाँ, हुआँ प्रयागराज वाला नहान बाकी है भैया। मौसम भाई, हाँ भाई, तो मौसम चलबे करी भैया, ठीक होई, खराब होई। खैर, फसलेवा ठीक है भैया, फसलेवा ठीक है, चाहे सरसों हुए, चाहे आलू हुए। अब की बार पाला नहीं गिरा है ना, तो सरसों ठीक है, आलूओ ठीक है। नहीं, अगर सैगर पाला हिमा पे लाग जात आलूअन में ना भैया, तो हिमा झुलसा रोग लाग जात है। हाँ, सब आलू खराब जात है भैया, सब पेड़ जो है तो वो कोढ़िया जात है, खराब जात भैया। हाँ भाई, फसलेवा भैया भगवान के जौन है, ओमा ठीके ठाक लागत है। हाँ, अब जौन है पानी वानी जौन गोहुअन में लाग गवा है, कोहो कहे में दोहरिया गवा है, कोहो कहे में, हाँ, तेहरिया के नंबर आए गवा है भैया। हाँ, सब गलौथे लाग, तुम्हें वो डरिया लाग है भैया, 4 दिन के बाद भगवान लगे हैं तो गलौथे लागी भैया। हाँ, अब भाई धीरे धीरे 2 महीना, 3 महीना जौन है, 3.5 महीना गोहूँ होइ गए भैया ना। हाँ, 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 लेकिन भैया, एक का बतावा जाए, ये भैया, ये लील गाय बहुत हल बोलाए भैया। लील गाय, ये गैया बछिया भैया, ये साँड़ जौन है, का बताई हम इनका। हाँ, ये इनका चाहे तुम तार बांधो, चाहे फाड़ बांधो, पेट के आग बड़ी बुरी हुअत है भैया। पेट के आग बड़ी बुरी हुअत है, चाहे मनई के होए, चाहे हरहा के होए, चाहे जीव जंतु के होए। हाँ भैया, सांप देखो अपने शिकार लगे चलत है, तो ऊ के हाँ बिच्चा में बोल दियो, कहूँ ठिकाई ना मामला भैया। पेट के आग बड़ी गड़बड़ होत भैया, का करें? अरे ई जौन है, हाँ, हरहवा, ई हरहवा चाहे तार हुए, चाहे खूंटा बांधे हुए, ऐसा सलाह करत हैं कि एक साथे जौन है, आपन सींग लगा के, हाँ, खूंटा खूंटा तूर के वहीं घुस जात है भैया। लील गाय जौन है, चाहे तार बांधो, चाहे वो झटका मशीन बांधो भैया, हाँ, उछलत है, मालूम हुआ सर्कस के वहाँ है भैया। हाँ, कूद जात है भैया, बड़े ऊंचे से कूद जात है, न वही झटका मशीन के डराए, कुछ न डराए, लेकिन का कीन जाए भैया, अब खेतवा करे खाइए है। हाँ, रखावा जात है, देखा जात है, बड़ी समस्या है। और जौन है, ये हरहा जौन है भैया, ये हरहा छुट्टा वाले बड़े हल बुलाए हैं लोग। हाँ, गाय छोड़ दे रहे हैं, बछवा छोड़ दे रहे हैं, जौन साँड़ तो हैं, तो हइये हैं भैया। हैं, अब जौन है, ये गैया बछिया, ये सब बहुत भैया हैं, का बतावा जाए, की का कह दिए, गाँव को कह दियो भैया, हमार हुए लगे लाठी, हाँ, लाठी चले लगे भैया। ई लिए कुछ कहे वाला नहीं है। लेकिन भगवान तो भैया देखते हैं भैया ना। आप जानत हो भैया कि भगवान के अवतार लिए में, अवतार लिए के जौन कारण बताए गए हैं भैया, उमा एक गाय है भैया, गाय के बड़ी दुर्दशा है भैया। हाँ, अब देखो भगवान का अवतार कब हुए भैया। हाँ, ये शायद भैया जौन है, जितने कारण हैं अवतार वाले, सब प्रकट हो रहे हैं भैया। हाँ, और एक बाबा तुलसी बाबा रामायण में लिख नहीं गए हैं भैया। हाँ, का विप्र धेनु सुर हेत, का है, लीन मनुज अवतार है। तो भैया, उमा एक गाय है भैया, गाय भी खतरे में है, संतो खतरे में है, हाँ, धर्मो खतरे में है। हाँ, ये शायद स्थिति जौन कलयुग आ लाग है ना भैया। हाँ, कलयुग आपन असर दिखावे लाग है, कलयुग आपन असर दिखावे लाग है, अब भगवानो आपन असर दिखावे लाग है। ये शायद भैया, हाँ, दोनों जौन आसुरी प्रवृत्ति और जौन है, हाँ, दोनों में जौन है टक्कर चल रहा है भैया, टक्कर चल रहा है। हमेशा राक्षसन के नाश होइ गवा है, देखो जल्दी फिर होइ जाई, लेकिन गोहूं के साथे घुन तो भैया पीसिन जात है। अब का कीन जाए भैया, हैं? संगत के असर बड़ा बुरा होत है भैया, लेकिन पड़ोसी है, अगर बढ़िया संगति है तब तो भैया, हाँ, सुबह शाम जौन है राम चर्चा होत, कीर्तन होत है, अगर कहूँ गड़बड़ मिल गवा भैया, अरे तो भैया फिर आप खुदे जानते हो भैया, संपादक भैया, तुम देहात में रहत हो, का हालत है भैया, बड़ी भाग। हाँ भैया, आदमी भूल रहा है, लेकिन भगवानों की लीला अपरंपार है भैया। देखो अयोध्या जी मा मंदिर बन गवा, भव्य मंदिर बन गवा। हाँ, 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 500, 600, 700 साल से नहीं बताओ, कतना कतना संघर्ष भवा, कतना कतना संघर्ष भवा। कोऊ सपने में नहीं सोचा रहा है कि यू मंदिर जहाँ पर ये मस्जिद बनी है बाबरी वाली, वहाँ पर मंदिर फिर से बन जाई। हालांकि सब जांच फांच भय, हाँ, अदालत मामला चलत रहा, लेकिन अदालत मामला चलत रहा, लेकिन कहियो या वोट बड़ी गड़बड़ है ना भैया, या वोट देखो का करावे इस देश का भैया। हाँ, वोट से सब बंटाधार किए है। ई वोटे चक्कर तो आज जौन अब तक की, हाँ, सारे प्रमाण वहाँ भैया मौजूद भय के बावजूदो जौन है, भगवान राम के जौन है मामला जौन है, मुकदमा में कोई फैसला नहीं हो पावत रहा भैया। हाँ, फैसला जौन है, जौन कुछ हो, लेकिन भैया अब मंदिर बन गवा हमार। हाँ, भगवान राम के मंदिर बन गवा। हाँ, और भगवान राम अयोध्या में पैदा भए, यू कोनो वो कल्पना ना आए भैया। हाँ, उनके बाप दशरथ हियाँ रहे। अरे यू भैया पूरा खानदान है भैया, आज के है भैया, यू मनु शतरूपा से जुड़ा हुआ खानदान है भैया। हाँ, खैर अयोध्या में फिर भगवान के, हाँ, होइ गवा भैया, मंदिर बन गवा, जौन बाकी है वह बन रहा है। वैसी बताओ तो बाबरी जौन है बन रही है, बाबरी मस्जिद जौन की जगह जौन मस्जिद बन रही है, वह बतावत भैया दुनिया में टापो टाप नक्शा बढ़िया है भैया, बहुत सुंदर बन रही है। वहाँ बताओ अस्पताल बन रहा है, का अयोध्या वाला मामला भैया, भगवान के कृपा होइ गए। अरे तो जब भगवान राम के कृपा जौन है हियाँ अयोध्या में होइ गए, तो हुआँ बाबा विश्वनाथ काशी में हियाँ बतावत है लोग कि जौन है सब पंचायती में बतावत रहे भैया, हुआँ पर भोलेनाथ के कृपा होइ गए। हाँ, बताओ, सब हुआँ पंचायती में कहत रहे, हम का जनी सारे दुनिया भर के भैया, हुआँ पंचायती में लोग बतावत रहे कि जौन है, हुआँ पर हियाँ बताओ, अरे हुआँ तो बताओ, वहू झगड़ा बड़ा लंबा चल रहा है भैया। ये सब जब औरंगजेब, बाबर, ये सब आए हैं ना, वही जमाना में ये सब मस्जिदे तूर के जौन, वो मंदिर तूर के जौन है भैया, और पूरा मतलब तुरबो नहीं भय, थोड़ा बहुत तूर तार के ओका गोलिया के अपन जौन मस्जिद शकल दे दीन भैया, इका दुनिया जानत है भैया। हाँ, बताओ, हुआँ पे हियाँ तो जौन वो, हाँ, वो व्यास जी के जौन हुआँ बना है ना, हुआँ पर बताओ तो पूजा तो होत रही भैया, अंग्रेजन के जमाने से पूजा हुआँ होत रही। हाँ, पूजा होत रही। और जब अंग्रेज रहे तो रोक नहीं लाग, जब हिंदुस्तानी आए गए, हाँ, तो पता लाग कि वो 93 में कब आए बतावत हैं। हाँ, बिना न कोनो अदालत के आदेश रहा, न कुछु रहा, आपन शासन जौन है सरकार, हाँ, सरकार जौन चाहिस भैया प्रशासन से अपन रुकवा दिस, हाँ, जहाँ पर पूजा अतने दिन से होत रहा, पाठ होत रहा, बाबा विश्वेश्वर नाथ भोलेनाथ के पूजा होत रही, हुआँ भैया बताओ, हाँ, नंदी बाबा के पूजा होत रही भैया। हाँ, लेकिन जैसे 22 तारीख के भगवान अयोध्या में हियाँ आए, तैसे फिर नंदियो बाबा के नहीं रहाइस भय। हाँ, भोलेनाथ के हुआँ खुदाई भय भैया, हुआँ खुदाई भय। अदालत में मुकदमा चल रहा भैया कि हमका पूजा पाठ करे के लिए हमका हुकुम दीन जाए, जैसा कि हम 93 से पहले पूजा पाठ करत रहे। ई बात करे के मुकदमा चल रहा। हाँ, बतावत है। और हुआँ भैया अदालत जौन है, उका खुदाई उदाई करवाए, सब कुछ करवाए। अरे हुआँ बतावत, हाँ, बताओ, हुआँ पूजा शुरू होइ गए। हाँ, हाँ, तो यह तो हम कहित ना, ये भगवान का माया है, भगवान का माया भैया, बड़ी अपरंपार है। भगवान का न हिंदू है, न भगवान मुसलमान है भैया। हाँ, भगवान भगवान होत है, ईश्वर ईश्वर होत है। हैं? काशी में है तेरा जलवा और काबे में नजारा है, एक हिंदू को प्यारा है, एक मुस्लिम को प्यारा है। भैया, हम उसको ज्योति कहते हैं, मुसलमान उसको जो है वो उसको नूर कहता है, नूरे इलाही कहता है, और जो आपका ईसाई है उसको मून लाइट कहता है। तीनों का मतलब एक होता है, रोशनी, रोशनी। हमारा जितने भी इंसानी लोग हैं, सब एक बाप के बेटे हैं। हमारा आपका रूहानी जो है भाईचारे का रिश्ता है। इसीलिए हिंदुस्तान में मानवता को सबसे बड़ा महत्व दिया गया है। रामायण में जो है दिया गया है भैया, हर जगह कहा गवा है कि आदमी के अंदर मानवता होए के चाही, इंसानियत होए के चाही। जैसे कि आमे के बेरवा महिया आम अगर ना लाग, कहाँ से हुआँ जौन है निमकौरी दिखाए पड़े लागी या चुए लागी, तो ओका आम के बेरवा नहीं कहा जा सकत है। वही तना अगर कोनो इंसान मा, कोनो आदमी मा, मनई मा भैया इंसानियत नहीं झलक रही है, मानवता नहीं दिखाई पड़ रही है, तो ओका मनई नहीं कहा जा सकत है भैया। आप तो जनते हो कोनो हम, हाँ भैया, आप सब लोग जनते हो भैया। अरे मनई न्याय राक्षस हो जात है और मनई न्याय जौन है देवता हो जात भैया। हाँ? कहीं सार मिला रहा जैसे राक्षस, सुने हो या बातचीत महिया, हैं? लोग कहत नहीं है, राक्षस का शकल सार लिहे रहा, हाँ? और दूसरी तरफ कहत, अरे भैया वो देवता है, भगवान पैदा हो गए, भगवान आए के बचा लीन भैया, हैं? तो मनई देवता है और मनई राक्षस है, और आपन आपन कर्म है भैया। बतावत है, मनई जब ऊपर बढ़े लागत है, तो मानव से महामानव, देव मानव हो जात है, हैं? और मनई जब नीचे गिरे लागत है, तो नर से नर पशु हो जात है, नर पिशाच हो जात है भैया। अरे लेकिन को समझावे भैया, या दुनिया बौरान है, या वोट के राजनीति लिहे हमरे सब कुछ हमार छोड़े लिहे जा रही है भैया। बड़ा जमाना खराब आ गवा है भैया। अरे बताओ, हुआँ कहाँ आए हो? अरे हुआँ नैनीताल में आए, हल्द्वानी में कहाँ आए? बताओ, हुआँ बवाल हुआ है। सब पंचायती बतावत है भैया, हम कहा जनी भैया, बतावत है बहुत बड़ा बवाल हुआ हुआँ भैया। हाँ, बतावत है कि हुआँ भैया जौनो कोनो उस, मतलब है, वह नोटिस दिन के रहा, कोनो बतावत मस्जिद बनी है, हाँ, बनी रही हुआँ भैया काफी दिन से, और बताओ वो सरकारी जमीन पर रही, हाँ, तो उनका नोटिस दिन गए रहा, बतावत है कि प्रशासन की तरफ से वे नोटिस लेकर चले गए हाई कोर्ट, और हाई कोर्ट में जब गए, वहाँ मांगे गए रहा पूत और मर गया भतार। हाँ, गए रहा कि इ पर रोक लगाई जाए, हाँ, और हमार मस्जिद जौन है हटाई ना जाए, तूरी ना जाए। लेकिन हाई कोर्ट तो कह दिहिस कि नहीं, अगर गलत है तो तूर दीन जाए। बताओ तो का तूर दीन? और वही तूरे में बतावत है बहुत बड़ा बवाल हो गवा। अरे बहुत बड़ा बवाल हो गवा भैया, बहुत बड़ा बवाल हो गवा भैया। हाँ, बहुत बड़ा बवाल हो गवा है। हाँ, हुआँ पुलिस वाले से बेचारे उनके ऊपर, हाँ, घायल हैं, उन्हों मारा गवा है। और बड़ा है, कई लोग बतावत, हाँ, का बताइए भैया आपसे नहीं, हाँ, लेकिन ऐसा भैया गड़बड़ हो जात, का बताई। ऐसी बतावत हमरे हियाँ बरेली में बतावत, हाँ, बरेली में हियाँ काली आए, परम आए बतावत बड़ा, वो को आए तो कि ना, कहाँ ना हो रहा, हाँ, उन्हें ऐसा ये है कि आपन रोटी सेंके है। हाँ, को राम के नाम पर, को रहीम के नाम पर, को अल्लाह मियाँ के नाम पर। अब इलेक्शन आवे वाला है ना भैया। अरे, दुनिया भर के वो चल रहा है। अरे, पंचायत में लोग कहत रहे, वो बिहार वाले कहा रहे, वो न, सुशासन बाबू, नीतीश बाबू, हाँ, बतावत रहे कि फिर पाला, बतावा रहे ना कि पलटी मार गए हैं, लेकिन अब की बार पलटी कुछ गड़बड़ा रही, हमके ना पते। आज काल पंचायत में लोग कहत रहे कि उनके जौन अब वही 13 के, अब बताओ थे 17 के विधायक, वही उनसे अलग हो गए हैं, 18 बताओ कितने बतावत रहे। आए, अब बतावत रहे हुआँ विद्रोह हो गवा है। ऐसा न हुआ नीतीश बाबू, हाँ, वह जौन पे कहा रहा है, मांगे गए रहा है, पूत मर गया भतार वाला हाल न हो जाए भैया। हाँ, लेकिन का करे, हमका तुमका ये दुनिया आए, ये राजनीति आए भैया, इमा हमका तुमका ये लफड़ा में नहीं पड़े वाला है भैया। हाँ, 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 हाँ। और बताओ सुगलाइन का हाल चाल है, ठीक है? हाँ, और सुगलाइन हुआँ अयोध्या घुमाइन लाए हुए। अरे आपके पास गाड़ी है ना हुए, एक दिन जाओ हुआँ, हाँ, भोलेनाथो दर्शन करा लो, हाँ, नंदी बाबा दर्शन करा लो भैया। हाँ, अब भैया, भगवान जाखो जौन कुछ करिहें, तौन भगवाने करिहें, हमका जहाँ पता है, अब भगवाने कर रहे हैं। भगवान कहाँ खुद कोनो काम के लिए नहीं आवत भैया, हमेशा अपने भक्तन के लिए जौन है, मनइन के रूप धर के आवत हैं, हैं? तो भगवान के लीला बड़ी अपरंपार है और हिमा कुछ बोले वाला नहीं है। देखा हुआ पाकिस्तान में, सुना हो काली? पाकिस्तान में सुना, वो कौन रहा, जौन खिलाड़ी रहा हो, प्रधानमंत्री होइ गा रहे। अरे इमरान, इमरान, इमरान वाली पार्टी, इमरान बताओ जेल में बंद है ना। अरे का है, बहुत बड़ा विद्रोह हो रहा है, इनका बंद के दिन रहा है भैया। इमरान बताओ कि जेल में बंद है, अब उनका इलेक्शन भवा है, बताओ उनके पार्टी सबसे आगे है। इका का कही हो, ये भगवाने के वो लीला है, अल्लाह में तो लीला है कि जेल में बंद है और उनके पार्टी यहाँ सबसे नंबर 1 होइ गए भैया। लेकिन हमका तुमका का करे भैया, ये दुनिया भर के बवाल। और बताओ, घर परिवार का हाल चाल है, गाँव राव का हाल चाल है, हैं? हमरे हियाँ जौन है वो सिया रानी रही ना, सिया रानी के जौन है, हाँ, सिया रानी के जौन है वो का नाम है, सांप काट ली बेचारी, वो खत्म होइ गई। हाँ, अब उनके जौन दू ठो लड़का नान नान बेचारे हैं, वही सब बड़े, हाँ, बहुत है भैया, का कीन जाए भैया। अरे भैया, बड़ा हालत खराब है, और जौन है गाँवन का हालत बड़ी खराब है। हमरे यहाँ जौन रहत नहीं बनमनसवा, बनमानुस जौन रहत हमरे यहाँ ना, उन्हों बेचारन की हालत बड़ी खराब है भैया, कौनो सुनवाई नहीं हुआ थे। हाँ, सब बेचारे न छप्पर है उनके लगे, न, हाँ, यह नहीं है कि कहाँ छप्परे फूसे डाले हुए कुछ दिन, ऐसे हम देखा है भैया। लेकिन का कही जाए भैया, ये गाँव देहात है भैया। हाँ, रामदीन के नाली जौन है, वो पलटन तूर डारी ने। अरे लाठी उठ गए रहे, वो तो कहा तुम 150 नंबर आ गवा, तो मामला टल गवा भैया। का करियो भैया, एक से एक लोग हैं। अब गाँव हमार यही खराब होन जा रहा है भैया। हाँ, कहू लगे ईमानदारी है ये नहीं, कहू लगे डर रहिन नहीं गए समाज के भैया। हाँ, पहले रहा, लोग कहत रहे कि गाँव राव हमका रहे न देई, हाँ, जवार हमका रहे न देई, और हम गलत काम न करबे। अब तो कहा गाँव जवार गए प्रधान के ठेंगा भैया, हम प्रधानों के खिलाफ 112 नंबर बुला लिया। अब तो 12 नंबर आवे लागे ना भैया। हाँ, अब गाँव के जौन ताना बाना है, वो सब टूट रहा है, का कीन जाए। और बताओ, का हालचाल है? आज के दिन के बाद मुलाकात भय देखो भाई। और हम यूँ बतावा रहे, मौसम बड़ा खराब रहा, ये मौसम हम कुछ कह नहीं पावत रहेन। और यही लिए जौन है, हमार पार्टी जौन है, इस समय लेट आ रही है। और सब घर में ठीक है, हमरे यहाँ सब कुछ ठीक है। घर एक दिन तुम्हारी याद किए हैं, कहा था जौन है, अब की बार शिवरात्रि में आयो जरूर भंडारा में यहाँ। हाँ, हम पहले बताए दे थे, हाँ, नहीं बाद में कहो कि हाँ, तब की बार कहाँ आए पायो रहे, हाँ, और की आयो, सब लाइन लेके आयो, बता दें तुमका हम, हाँ, हमार बहुरिया, बहुरिया साथे भाई, हाँ, प्रसाद लेके दो बार चले जायो, हाँ, हम, हाँ, रुकबे ना, हाँ, हम जानी थे तुम कहाँ छोड़त नहीं हो भैया, हम जानी थे। और बताओ, सब ठीक ठाक है ये? हाँ, अच्छा, कोनो बोले चाले में गलती भय हुई भैया, तब आपन छोट भाई समझ के, हाँ, हमका माफ कर दियो, हाँ, छोटकन से कहे तो आपन दादा चाचा समझ के माफ कर दियो। और हमरी पार्टी सब लोग सुनो, जौन लोग हमरे चैनल का अब तक सब्सक्राइब किए हो है, अरे बहुत लोग किए हो है, हाँ, थोड़े कम है नहीं, 1000 पूर हो जाए, रत्ती में झटका दे दियो, हजारों पूर हो जाए। लेकिन हम बताए तुमका हम कि चाहे हमारे यूट्यूब चैनल गाँव पार्टी वाला हुए, एक चैनल हमारा और चल रहा है भैया, भारत की आवाज़ न्यूज। हाँ भैया, हम दोनों चैनल भैया, ये रुपया कमा के लिए नहीं खोला भैया, सिर्फ आपकी आवाज़ का बुलंद करे के लिए खोला भैया। इमा आप सबके सहयोग हम चाहिए थे। जो लोग हमारा चैनल सब्सक्राइब के लिए हुए, चाहे तुम्हें गाँव पार्टी हुए, चाहे भारत की आवाज़ न्यूज वाला हुए, हाँ, जो लोग कह लिए हुए, आप सबके स्वागत है, बहुत बहुत बधाई आप सबका है, हमारे परिवार में शामिल हो गए है। लेकिन जो लोग अभी हमारे चैनल में का सब्सक्राइब नहीं किए है, हाँ, वो बटन नहीं दबाए हो ना, काला बना रहा थे, हाँ, कहाँ कौन अंग्रेजी लिखा रहा, कौन कौन हिंदी लिखा रहा, हिंदी में रहा था सदस्यता लें, हाँ, सदस्यता लें, और अंग्रेजी में लिखा रहा सब्सक्राइब करें, हाँ, सब्सक्राइब बटन हुआ था, अंग्रेजी में लिखा रहा सब्सक्राइब, हाँ, उसका दबा दियो भैया, और हमारे परिवार में शामिल हो जाओ। और यही साथे जौन है, हम आपसे विदा ले रही हैं, फिर 2-4 दिन के बाद, 2-3 दिन के बाद जौन है, 4 दिन के बाद हम कोशिश करबे कि हम 3 दिन के बाद देई। इधर बड़ा मौसम खराब रहा, हिम्मत नहीं पड़त रही भैया, अब उम्र आए गए भैया, अब सब ठीक ठाक है ना, अब सही कर बात ना बढ़ाओ, नहीं तो भैया बात बतंगड़ बात भैया बढ़ जाई भैया। अच्छा, सब लोगन का जौन है, आज हम अपने जौन है, ये अपने एपिसोड से विदा ले रहे हैं। आप सबका जौन है राम राम है, जय जय राम है। हमारी तरफ से, घरेती की तरफ से आप सबका शुभकामनाएं हैं। और यही के साथ भैया हम आपसे फिर एक बार संपर्क भैया आप विदा ले रहे हैं। बोले चाले में कोनो गलती भय हुई, ओका माफ किहो। अच्छा, जय गुरुदेव, जय प्रभु।